हाय रे बपई, भाभी हमार फोनवा ताने ही, कहूँ ऐसा ना हो उठाई ले। हम जब लगावत रहन तो ओकर स्विचिया छाप बतावत रहा। हाँ, कुछ सिखऊ पढ़ऊ नाहीं पाएन, अब कहूँ पोल पट्टी ना खोल देत ह भौजी, जान जइहैं कि नंबर निकाल के बतुआए लागी। हे शनि देवता, तू हमरे घर करिया करिया हो, हमार लाज राख्यो। अगर लाज राख देबो तो 51 बाल्टी पानी चढ़ाई। अरे पानी नाहीं, जल। का भा दुल्हनिया, नाहीं जात घंटिया? दुई दाईं गए टुर टुर, लेकिन तोके उठावत नाहीं है। हाय रे बपई, हमरे तो भौजइया घंटियो जात बा, हम मारत रहन तो सीधे स्विचिया छाप बतावत रहा। आज जतो कौनो प्रकार से फंसेन ना और पकड़े से बच गएन, तो हम जतना करियावा कुकुर जवरवा कुलिन खराब रोटी खियाई। गए गए, अम्मा जाए लग, जाए लग, पूरी घंटी जाए लग। अरे बाप रे, अब का होई दादा, यही नाते हमार घर में जियरा नाहीं लागत, हम सुने चली आएन पूरी बतिया। जय हो, जय हो, जय हो, पूरे देशवा के जतना परियमी परियमिका हैं, सब सहाय लागो, दुहाई है, दुहाई है। हाँ, हेलो, अरे दादा रे, लाग गए। हाँ, कौन? अरे कौन भैया, भुलाइ गए हो का? हैं? अरे हम वह बोली थे जौन बिहवा लगावत रहे अपने नंदिया खत्ती। नमस्ते। हाँ दुल्हन, ऐसे तेज राखो फोनवा, तनिक हमहू बोलिया सुना करी। ठीक है, ठीक है, ठीक है, हमहू सुने पाई। तनिक तनिक सुनात रहा, खुल के सुनाई। हाँ, हाँ, तेजे करे है। अच्छा, ई बताओ भैया, वही दिना तो झट से धरवाए दिहे रहो, मने का बात है, काहे बियाह से मुकर गयो बाबू? अरे हमरे घरे दुआरे चलाओ, देख लो बाबू, कौनो चीज में कमी ना है, संपन्न है हमरे लोग। चौवा चांगर गाय भैंस हमरे 12 मास लागत ही, दूध दही कौनो कमी ना है, होम दुलम्मा हमरे खाए पी जाते, किसान मनई हमरे लोग भैया, खेतियो बारी है लम्बी चौड़ी। अरे आप तो यस बतुआथी जान पड़ता है, हम्मै आपन बहिन आपके घर में बियाह खाए। अरे नाहीं, जैसे हमार कहे के मतलब भैया, जो ई सोचत हो कि मने तहार नाक वाक कटे, तहार ससुरार मजबूत ना रहे, तो भैया मजबूत है हमरे लोग। हमरे देखो बड़की नंदिया हैं, और इनसे जितना भर और कुल हैं, मने और दुई तीन जनी सयान ही बियाह करे लायक होई गई। सब के बुआ के यहाँ, के मौसी के यहाँ, के मामा के यहाँ, सब ऐसे पढ़त ही भैया। ओसे हमसे नाहीं मतलब है, बस अभी जान जावल जाए कि नाहीं तैयार है हम शादी करती बस। अरे भैया, ई कौन मेर तू बात कही करत हो, अभी कल्हिया निहाल होए हो, बतुआने हो है। है पता है, सीधे कहो कि अगर केहू फंसा हो तो बताओ, केहू चक्कर वक्कर चलत हो तो बताई दे। चुप रहो अम्मा, अभी ना बोलो, तुरंत ही कह दी, पता नहीं किस बात हो तो। Hello, hello, hello. अरे ई भौजैया कुछ और ना पूछे, हम फोनवा करत रहे तो मरिघटो नहीं के फोन ना उठाए रहे, कोरियस। आखिर बात का भैया, खुल के बताई दो, हमरे लोग का लाग है जीव भाई, हमरे लोग बिटिया वाले हुई। देखो तो जवाब दो, हमरे लोग कहूँ और हेरी, बिटियन का सोरा दुआरी है, बेटवा ना हो कि पर देखो अगुआ रखा है। बस ऐसे दिमाग से हटाई देना, सो शादी करही नहीं है। अरे भाई, कल्हिया तक हौसलान रहो भैया, कैसे ही 24 घंटा मना बदल गयो हो? लागत है मना, अब हमा कहे परी के चाहत हो तो बताई दो। हाँ, वह हमहू सोची था कहे परबे करी। नहीं पहले कि तो रुक जाए, कहीं लड़की उड़की देखा चाहो तो देख लो बाबू। अरे बापा, ये भौजैया फंसा है सड़ंगा। हाँ, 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 पता यही हो कह सकत है। हाँ, तो रुको अम्मा, हेलो, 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 कटिया का भैया, नहीं सुना चाहत हो कुछ? अरे बोला, जब आज आपसे फाइनल होइ जाए, परेशान बहुत दिखात हूँ। ये कही था भैया कि अगर लड़की उड़की देखा चाहत हो और ना कह पावत हो बेझिझक, तो भैया लड़कियों देखावे के तैयार है, देख सुन लियो। बहुत गोरी वोरी ही का लड़किया? हाय रे बापा, ये गोरहरे के ललचात है। लाग होत फोनवा तो ऐसन ऐसन बात कह के पलझाए लेती, अब भौजी के डांट के धई दे फोनवा। भैया देखो, बहुत गोरी वोरी नहीं है, लेकिन अगर देखा चाहो तो देख सकत हो भैया। देखो, चेहरा कटिंग वटिंग, चेहरा मोहरा एकदम सुंदर बराबर है। और का बोलब, रंगा तनी वो है तो रंगा से ना कोनो फर्क वरक परत, घर में रहिए तोहरे तो गोरहराई जाई है। और जो तो कहूँ जहाँ नौकरी अब कमात हो वहाँ लेके चला जाबो तो और दूध हो जाई है। पढ़े लिखे कितना ही? हे भैया, तू सवाल पे सवाल दागत हो, हैं? और कल्हिया कहत रहो, हमें इतना कोनो जरूरी ना है कि दिव्य सुंदरिये हुए, हमें बहुत सुंदरो के जरूरत ना है। इहो कहत रहो कि ढेर ना पढ़ी लिखी रहे, चली सकत है, घर में बनावे खियावे बस। और इहो तू कहे रहो कि हमहू नहीं पढ़े ही भौजी, कोनो बात नहीं है। तो आज कहाँ से तू पढ़ैया लिखैया पूछे लागो भैया, और करिया गोरहर का बात करत हो? काहे नहीं हम करिया गोरहर का बात करब जब हम गोरा हई? आहा, जानी तो गैन गोरा है, अब गोरे से तो हम शादी करा चाही था। हे दुल्हन, कह दो मने अपने घर का मालिक तू ही हो का? तार माई दादा कहाँ है? ए हाँ, रुक जा अम्मा, अच्छा कही थे, चुप रहो। हेलो, हेलो, हाँ भैया, ई कही थे कि मने अपने घर का मालिक तू ही हो का? अभी माई दादा जीत है, तनिक उन्हीं लोग से बात करो तो। देखल जाए, बड़ा बड़कवा अपने घर का हम होई, ठीक, जेठ बड़ा बेटवा घर का मालिक होत हा, और हम ही मालिक समझा जा, हम जौन कहब तौन होई, जो हम कही देबी बियाह हम ना करब तो हमार माई दादा नहीं करिहैं। तो भैया सुनो, ई कहूँ एकांते ओकांते मिला अगर चाहो तो लायक नंदिया के मिलाई दी। अरे हाँ, बातचीत दोनों जने कर लियो, हमरे लोग कुल में तैयार है। रखा जाए, आप अपन टाइम ना बर्बाद करा जा, सदिया सो हम करब नाई चाहे जौन होए। हे भैया, तब ऐसन करो ना, तू ऐसो नाई करबो तो हमरे घरे अकाज है, हमरे चर चर नंदी जवान है, जाने हो? अभी तीन ठौरा छोटी है जौन मने अभी बियाहवे करे लायक नाई है। यही 30-40 साल तक बिटिया बैठाए रही क्यों? तू खुल के अपन बताए दो जौन बताइबे हो, तो तहार पिंड हमरे लोग छोड़ दी। तो लियो भौजी, खुल के बताई दी था, हम कौनो और लड़की चाही था। हे तो भैया, कल्हिया काहे नहीं बताई दिए रहे हो? रात भर मन का लड्डू हमरे घर भर काटिन है कि चलो बियाह जानो पटरिया जाए अब की। देखल जा भौजी, कुल मिला के ही 24 घंटा के अंदरवा प्यार भा है, वहीं जल्दी ये ताजा है। ओहो, अबहीं ताजे तुहें लवंडी मिलिस, हाँ? और 24 घंटा के प्यार में इतना चाहे लागे हो? अबहीं कल्हिया हमसे तुहसे बतुआने 24 घंटा भा है, तो कैसन ही भैया, तनी फोटोइया भेजते, हमहू देख लीत, कहूँ विश्व सुंदरी तो नाई ही। अरे हाँ, जमीनी अपना चलत हो, आसमानो मुड़त हुए। फोटो वोटो अभी नाई भेजा है, लेकिन बातचीत ऐसा करत करत मांगब तो जरूर आपके लगे भेजब। तो हमें कौन है, देख लिया जाई। अरे मोरी मैया, भले कहूँ कुल के सामने आइ गए, नाहीं तो कहूँ हमरे बिटियो के बियाहवा करे के बाद कहूँ प्यार करत तो सौतिनियो लइ आवत। फूटा परे है दमाद एक, भले बना नाहीं। चुप रहो अम्मा, अभी ना बरबरा, बतिया ली तब। हाँ, हाँ, तू बतुआ। ददई भौजैया बतुआत जाती हो, मेन पॉइंट पे पहुंचत जाती, कहूँ कुछ का बोल ना दे भौजैया, पकड़ ले कि हमार नंदिया बतुआत ही फोनो से नंबर निकाल के। नरक होइ गया हमार, ऐसन चकलेट भौजाई केहू ना मिला, चफन्नी है। भैया देखो, ऐसन अहियतु बहियतु रंडी बिटिया बहुत रहत ही, लड़कन का फुसला बतुआ सतुआ लागत ही, घर बर्बाद होइ जात है। और जौन यह मेर बियाहवा करबो, वो तहार घर बसाइ दिहे घर। और उ कुल भैया प्यार मोहब्बत वाली घर उजारे वाली होत ही, जे अपने बापे महतारी खेत नाई भई उनके इज्जत पत्ता धे के तुसे फोन में बतुआ लगा, बड़ी नीक होत ही। हाय रे बपई, हम तो सोचे रहन पहले प्यार करब, ओकरे बाद सच्चाई बताइब उन्हें कि हम अपने भौजी के फोन में से नंबर निकाले रहन, हम ही होई, जब वो अच्छे से हमें चाहे लगे हैं। अब भौजैया हमें रंडी संडी पहले बना दे, कहूँ बदिया लड़कवा कह दी कि तार भौजी ऐसे कहे रही तो ऐसे होबू। कुछ भी हुए, हमें लागत है हमार लव मैरिज लिखा है। हे भैया, सुनो, तुहूँ चार पांच भाई, छह भाई हो, ठीक है, और तोहरो कहा तीन चार भाई जवान है, तू ऐसे लव मैरिज के चक्कर में होइ जाबो बियाड़, और वह वाली कहानी है, ना घर के रह जाबो ना घाट के। मानो हमार कहना है, लइ आई था कहूँ अजारी बजारी में अपने नंदी के बहाना से, और देख सुन लियो। अब बात बढ़ाओ आगे भैया, कुल ब्याहे में जौन मेर मजा है वो हमें नाई है। बताओ, जौन बिटिया पहले से प्यार मोहब्बत के बात करे लागो, कितनी बेशरम होती। दिमागवा लगाओ भैया अपन। अब ऐसे इहे जान लो कि वह शुद्ध नाई है। ददई तल्लवे काट देहिस भौजैया, फालतू ज्ञान बांटत ही। डांट के धई देत फोनवा तो। अगर हमार फोनवा लाग होत सिखाए होई तब तक कब्बन धरे होत डांट के न। हे पतोहिया, कुछ मने वहू से साल भर बात करबो तू कि खाली हमरे ही घर के बारे में कहत हो? हे सुनो हे भैया, हम यह कही थे ना कि मने उ जौने के पटाए लिहो चाहे लागे 24 घंटवा में तू, वसे असो करबो कि वहू साल भर बात करबो? वो तो भाभी जी अब वसे पूछे पता चली। अबहीं वह लड़किया से हम एक बार बात किहन है और चला गए रहन आज हम गाड़ी सर्विसिंग करावे, दिना भर रहा फोनवा हमार स्विच ऑफ। जब आन किहन है तब 15 फोन करे रही लड़किया। कहाँ खोए? अरे दादा रे, जूड़ी आवे लाग, जान पाछा मरी जा। अब भौजी कुल ना पूछा जा कहाँ कही, जैसे भाई इज्जत का सवाल है, केहू बिटिया हुआ, अब हम का करे बताई कहाँ खोए। और फिर इतना कम बातचीत हो पाए कि अभी हम इहो कुल ना पूछ पाए। हाँ, गाय वाय लेथी, बढ़िया गाना सुनाए रही। हे तो भैया, हमरो नंदिया बढ़िया गाय लेथी। कौन गाना सुनाए रही? अरे दादा, ये हम उ गनवा दिना भर गावा करी थे, कहूँ बताई तुम्हार भौजैया पकड़ ना लिया, धीरे धीरे अब पकड़ ली हम कि हमार नंदिये रही। देखल जा भाभी जी, हमरे गाना वाना ना याद है। हाँ, का ठीक है, शनि देवता काम आवत हो। लागत है शनि देवता परछाई हमरे परा रहा। उनका परछाई जेकरे परा था, तेही तो करिया होता है। जय हो शनि देवता, बचा लो। तो भैया, अब आशा तूर दी नहीं? हाँ भाभी जी, तूर दिया जाए, कहूँ और देखा जाए, कौनो दिक्कत ना है। अरे भैया, को तो लड़की देखे कहबे नहीं करत हो। हे दुल्हनिया, अरे सुन, ढेर लड़की देखा देखा ना कर, कहूँ चांद तारा बैठा है, हैं? करिया कंगली कह के भाग जाई। अब धरो बच्चा, ओकर बियाह न करे मन नहीं है, जब जान के कोनो लड़की से फंसा है, तब जबरदस्ती अपने नंदिया गले बनबो का? छिनरहा है, रखो। हे भैया, तब रखो, रखो, तब कैंसिल करिए अब। हाँ, हाँ, मने अब हमें कोनो दुई राय है, कैंसिल करा जाए। ठीक है, तो पछताबो कहियो बहुत लम्बा तू। हमार बात याद रखे भैया, यह कुल मा मजा ना है जौने पर के तू। ठीक है, आप काटा जाए। हाँ, तो काटी तो है ही है, काटब ना तो का, ऐसे गरे लाग रहा तो, अरे, रखो। अब यह जान मजा आना है। का है? अब ना आशा राखी? नहीं, बिल्कुल ना आशा रखो। अब तुहूँ पतोहा जानत हो, लड़किया दिखाई दी, लड़किया दिखाई दी। जान पड़ता कितनी गोरहा चिक्कन ही दिखावे दिखावे करे रहो कि मोह जात। अरे जब एकदम सुतार रहत ही, तब ते इतना दिखाई दिखाई करत है कि जुत्ता लड़के मोह जात है, पुरन की भुलाई गए। जेकर केहू चाहे रहत तेहू भुलाई जात है कि हे हमें तो नींद मिलत ही। देख लेत तो यह कहत कि यही से करवावत रही। यही नाते तो हम पहले उनसे प्यार करी था, बाद में शादी करा, पल जाई ली था। अम्मा हमार कुछ जानत नाही बेचारी कि ओकर बिटिया कितना गुण लगाई ही। हे, का हो, मने बतुआनी, बतुआनी हो? बापा तो कहा था कि फोन वोन लगावत ही मनो। अरे लगावे कहा था कि बतुआने दादा, यो घंटा भर पलझान। वो बाबू पलझे वलझे तैयार नाही है, अब कोनो बिटिया के चाहे लाग। अरे ऐसा कैसा चक्कन चाहे लाग अपने मन का, हाँ? हम जाब बापा के लेके उनके घर तक। नाही रे बाबू, रहे दे, हकुल मा जबरदस्ती ना करे के चाही। एक तो तोर बहिन सुंदर चिक्कन नाई बा, और दूसरे जो तो लड़का बियाह के बाद ना माने मोहा, तो जुगुर छल्ला वाली दशा हो जाई। अरे यार, कैसे जुगुर छल्ला वाली दशा हो जाई? हमार बहिन तेज तर्रार की बा, ओकरे घर थोड़ो नहीं कि ससुरे में जुरुम सा है। देखिए और का का भैया कहा था, एनहु सुन ली तब डोली। अरे हम तो भला भाई इतना फुसलाएन, इतना फुसलाएन, इतना फुसलाएन ओका दही जरे का कि इतना तो हम केहू कब्बो फुसलैले नहीं रहन। इहो कहन कि बाबू जहाँ कहूँ कहो लड़की लाग दिखाई दिया जारी बाजारी, यही बहाना देख लियो। अब भैया हम तो कही थे इतनी सुन्नर चिक्कन कहाँ ही, जौन बाजारी में देखौती तो पसंद कर लियत, जेकर सुन्नर रहती ते ही कुल भौकाल मारत है। इहो बतिया अम्मा के सही है। अरे तो अम्मा कटिंगिया ओकर नीक है रे, करिए भर ही। ऊ कहा था करिया गोर हर एक बात नाई है, वही दिना कहा था। अब आज कहा था गोरी ही, हम कहन हे देखो ना। तो हम कहन भैया मने तू पहले दिना फोन में बतवाने हो तब कहा था करिया गोर हरे से कोनो फर्क नाई पड़त, फिर आज कहा था पढ़े लिखे ही। हम कहे भैया वही दिना फोनवा करे रहल तब तो तू ई नाई कहे रहो, तू तो कहो कि कमो पढ़े हुई है तो चल सकत है, बनावे खाए जाने बस। परिवार हमार सही है जनिए। तो ई कमन ओकर प्यार हो 24 घंटा के अंदर वाला हो, वहरिया तू बतवानी, वहरिया कैसे ओकर प्यार होई है? सार कहूँ पागल वागल तो नाई है? अब मरे जा, बन्हे दिमाग के सटाओ, कहूँ और देखो। सुनो, सुनो, एहरिया तको, हम जाब ओकरे घर तक, जानियो, अपने मन का हवे, हाँ? जानत हूँ, ऐसे लड़का से के नाई कहूँ कह देबू, तो वैसे ऊपर ही रह जाई यहीं। हम बहुत बिटियन के देखे है बियाहे वहाँ, डट के लड़ाई झगड़ा के कितना कई आवत है बहुत जने, और फिर बियाह दिया था बिटिया। चुपाई मारे गुट्टी मारे बैठे के नाई चाही, बप्पा के लेके जाई, कम से कम वहाँ जाए के बाद उनके बाप वाप से कही तो। बहुत जने के देखे है जबरदस्ती कई डारे यहाँ, कोनो अनवाई नाई है। तोहरे होश है कि नाई? हमार तहार बियाहवा जब तय होत रहा, तो तोहरे बप्पा में हमरे बप्पा में बाझ गए रहा वही झगड़ा, और नाई तोहरे सब जबरदस्ती हमसे तय कई दीन। ए हाँ हो, हाँ, ई तो बतिया सही कहो। हमरे बप्पा लड़िके तय कइ लिहे रहे बियाहवा तोहरे घरा। तब बियाह कौन लड़िके तय होत है? चल के डड़ियाओ खाना खाई ली, अब बप्पा के लेके चला जाइए। कम से कम जाए के बाद उनका बाप जाने तो हमरे लड़कों में कमी है, नाई निकवर कई दीस, नाई तो वहीं जबरवे बात हो तोहरे भाई के ताना मारी है कि कौन मेर बियाह लगावत रहो, उल्टे चाप चढ़ी है। नहीं, नहीं, सही कहो, एक दाई तो उनके द्वारा जाब जरूरी है। वह तो कही था। अच्छा चलो खनवा निकारो। आई था, चलो। सही कहा था बेटउआ पतोहिया। लाओ बाबू, भाग जाइए, अब सुन लिहन जो नहीं चिंता भाई। अब ऐसे पहले कि हमार भैया पप्पा वहाँ पहुँचे कि हम इनसे बतुआए के पेट भर इन्हें टंच कई दी। बस सब जने बैलाए नहीं हुए। अब जब हमसे करियर वाला मोहब्बत कई ली है, तो कानी खोतर लूल लंगड़ करिया गोरहर कुछ नहीं देखी है। कह रही है कि चला हम तैयार है करे तोहरे नंदी से। अब बस पहले में दिखाई देती तो सारा चीज पारत। जाई बाबू भाग जाई, नहीं देख ली महतरिया भौजैया।